बुढ़ऊ। अपने दुआरे से हमका भगावे के है ना, अगर बुढ़ऊ जरा हमरे घरे आई है ना, लाठी से। का जाने कहाँ बाटे, जाड़ा में लेके होते देख चला आए होते। अबे रे, नाही। का माई? कहाँ बोरियो बांध के धरे रहे, लेके होता दे आए तो सबेरे जाड़ा पाला में। तैयार कइ दे। हाँ, इतना ठंडी परत है, सबेरे मनई देख चला आवत नाई का जाने। अरे तो माई समझत नाई है, खिचड़ी लेके जाब, कम से कम 2 किलो मिठाई लिए के परे। अब जाब माई रात रुकब, मुर्गा सुर्गा लियइहें, बढ़िया से मेहमानी करिहें, रात खाना पीने खा के सबेरे आउब, यही नाते जात है दूसरी बेला। अब सबेरे चला जा, जेकरे दुआरे जा। बोरियो कहाँ बाटे माई? हाँ, वो घर में धरे है, तब वो सबेरे बांध दे है? हाँ। रुक, लेता है बोरियो, तब ले जाई। यस, गिरे आता है, जाना उधर। एकाऊ बोरियो है माई? हाँ, एकाऊ लेता हवा। अरे माई। का? का कुल भर दिए बाटे, उठता ही नहीं आए भी तो। अरे का भरे है, वो झूड़ी तिलवा बा, चाउर बा, थोर के और का भरे है, का कुछ और भरे है भाई, ये सब। कुल चाउरो भर दिए, खाए ओए बिदे बा। कुल चाउरो नाई है, लाई बा, चिउरा बा, कुल ओहिम थोर थोर भरे है। काहेन घरा उठवा के दे दे? घरा उठवा के दे गई, साल भर के त्योहार एक ही जात बिटिया बहिनी के जाए या तोहका सब एक दांत दे पड़े, इतना भारी भा बाटा भाई। अरे तो भारी भा, एक ही बोरिये बाने हो तो दू दू बोरिये लाद देत बाटू। एक ही बोरिया देहे हो तो जना दो बोरिया जात बहुत इनका सब खूब बाटे, बिटिया बहिनी के दिहे चुक जात है। अरे महतारी पाई जात हमरी जान, घर दुआरवा कुल बिटिये के दे दे। हाँ, बिटिये के दे दे, कुल बिटिये लेत ही घर दुआर। बिटिया बहिनी के दे दे, बिटिया बहिन जना। अरे तब दुई बोरिये लाद दे, एक पैदल जाए साइकिल लेके हमारी ससुर जान कवा कुल के। तोहाई सबे लेहे बाटा, खाली ये बिटिया बहिनी खिचड़िए जात उठवा हुए। और का देता है बिटिया बहिनी के? हाँ, त थोड़के लादे हो तू। थोड़के लादे हो। हाँ। नीन नीन बोरिये देहे है, जना बहुत हूँ देहे। पैदल ही ले जात, ले जात, हालत खराब हो जाए। पैदल। एक बोरिये रहा हो तो पीछे लाद ले हो तो चढ़ साइकिल चला गा हो। जाता। जना बहुत ऊ करे हैं, ये इतना करे हैं। गोहूँ वो भर दिए है का? थोर के बा गोहूँ। कवन जरूरत रहा गोहूँ चाउर देख लाई ढोंढा सोंढा तारे, हाँ? और का जात भी चढ़ी गया। चाउर और गोहूँ भर दिए लाई कुल। दे दे, चिउरे दे दे, ये बहुत है जना। कुल देख मनई ले जात। अब इतनी दूर पैदल ही जात जात तो हम मर गया अब। इतना लेके जाए, यही के देखा का है, इतना लेके आई हैं हमारे। अरे महतारी। महतारी जना करत हैं। कैसे कैसे उ बाबू करत हैं तो बांध कुल बिटिये के दे दे हैं। बिटिये के दे दे। का करी बिटिये के जात बाटी बाबू आवत कह दे हम सबेरे आउब, बा संझा का आउब ना। पैदल जात जात तो हालत खराब हो जाए। जा, जा कौड़ो उड़ो बाल मार जाता ही बाहर ले जा ले। पैदल ही चलत बाटी खिचड़ी लेके। अब अगर जीजक बहिनिये आई होए ना, अरे तब तो जान लिहे कि मजा आई गया है। पहले देखा हमरे माई ने, हमरे माई का करई, अगर दाँव पावै ने, सरवा घरा उठवा के दे बहिनियन के। पहले सोचा, दुई बोरिया भाछक भर दिहे सरवा, सांस फूलवे लाग हमार। अब अच्छा त देखा, सरकार 2000 रुपये किसान सम्मान निधि आए रही माई खाता में, और 3000 रुपये माई पेंशन पाए रही। 5000 रुपये टोटल माई खाता में रहा। ओह दिन लियाए गे घनश्यामपुर, लगाएस 5000 रुपये माई निकारेस, कहे माई 200 रुपये दे हमें, लेकिन दिहेस नाय माई। सोचे रहे सरवा इतनी तेज ठंडी परत बाटे, चलब एक लेब 70 वाली और मारब और मजा आए, लेकिन दिहेस नाय। अब 5000 रुपये के देखा, गोहूँ, चाउर, रेवरा कुल भर दिहन। 70 वाली, 70 वाली खियाल होई हमरे। एक काम करत है, गोहूँ और चाउर चलत हई चहटुओ के इहाँ बेच दिए। बेच के मार 70 वाली तब जीजे के इहाँ जाब। जुगाड़ अच्छा सोचत हई। एक तो इतना दुकाने में उधार होइ गए, जेकरा किहाँ जाओ मांगे, मुँह फुलाइ ले है, मांगहू माफत होइ जात है। का हो? अरे देखा भा दुकानिया जिन मार उड़वाई है। चाटू भाई, ये जय राम। जय राम, क्या दुकानिया ठोके जात है? अरे यार, बिरिगुआ कम लागत, हमरे माई देखत है, लाद दिहे बाटे ससुर कवक चाउर गोहूँ। एक काम कर, हाँ? एक खरीदत है। अरे राम, जवन देबा तवन ले ले। अरे पकड़ के सही करा भैया के। उतरवावा। पहले ये पहुँचावे, जा पहुँचा, पार भर में ये त्योहार आवत देख के, और राखी जब आ जाए, तब तो कहवा पहले 5 किलो मिठाई लेके आवा दिए। तू यार दुकानदार है, लेबा कि ना लेबा, एका पहले बतावा। हम एका ना लेबै। ऐसे हम हाथ जोड़त है, मोटे नहीं यार। बहुत जरूरी बा, हमें यहाँ पैसे के बहुत जरूरी जे हमार पेटवा ना गड़ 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 गुड़ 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 का पा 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 करत बाटे यार, हमें दवाई ले पैसे एक तो ना दे। दवाई वाई घरे पैसे लग जाते हैं। ना, आज ये यार माई मांगत रहे, ना दे बाबू रहे, ना चलक रहे, नंता पकड़ावा, पकड़ा, उतारा भाई। उतारा। आराम से, आराम। राजू बहुत भारी भी यार। नहीं उतरवावा। उहा बेचबा का? एहू थोर के बाटे चौरो यार। अरे राजू, थोड़ा ना जान पहुंचवा देते हैं। अरे यार, तोहे लेके भी आई, तमाशा फाने बाटे। भाई, कौन है तोहार? अच्छा, ले ले, मोर से, मोर से। हाँ, तो दुकानदार से दुआ बाजी करे। एक काम करा, हाँ? तौले देखा कितना बाटे। जो करा ले जा रहे हैं। पकड़ा, ले चला, आप दुकान ही खोलिए। ये करे है। ए सेठ। हाँ? के रुपये कुल भाई हमार? देखा मिला जुला 500 रुपये भाई। कहो यार सेठ, एक बोरिये रहा गोहूँ चाउर, फिर एमे चाउर, 500 रुपये भाई, भाई। देखा, एका ले चला, 500 देखो, तना ले चला जा अपन। अरे यार सेठ, अब यही बात बाटे, गर्जी के सौदो समझत बाटा। ई बतावा, पीते है क्या? ना यार सेठ। नाही लागत बा जरूर, राजू तबन मांगत है। तोका हम सामान दिहे ना, हम पी चाहे खाई, त हम अपने बाप के पियब ना, तोहार थोड़ो पियब। अपने बाप के चाहे देखा, 500 रुपये में देखो तो ना ले जा अपन। अच्छा द भाई, 500 द। हाँ, रुको देत है 500। रुको, 400 ई, ला पकड़ा। 600 दे देता सेठ, है 200 वाली दे देता ना। अरे छोटा धरे है ने। ए सेठ, 100 ठा और दे देता ना। अपने घरे से दे, खर्ची दे तो आए। अब जा तू। इतना राम जानता बहिनी, और जात बाटी, इतना कुछ तो लेत जाए यार। ना तो उनका जानता, उनका हमरे बहिनी बुढ़ऊ जौन है ना, बड़ा छुछमाछा है। जा, जा, तोरा के निकलवा दिए भाई। ए सेठ। हाँ? एक यार बाबा खियाए देता। बाबा? हाँ। द 5 रुपये। अरे यार, इतना गोहूँ चाउर लिया राजू, एक बाबा ना खियाए पावत बाटा। पैसे बाबा फिर के ना आवत है। अरे राजू, एकदम अच्छे गोरे ना एकदम, हाँ। एक भाई, ये जना पता कहाँ बकलोल आई रहा। ले जात रहा बहनिया रे खिचड़ी, उहो ना ले गया। आज जना भा बेचन, आपन काम होइ गया। अब चले बजारे, सौदा लइके खिचड़ी घा चलता, एकदम चार पैसे कमाई चली। सरवा खिचड़ी घाट चलत बा, लड़किया सारे यह जीव बिगवाए ले हैं, पतंगा उड़ावे के चक्कर में मारथन बिगहा बिगहा गेहूं चाप के बराबर कर देथन सरन। बिहान में गोजी लेके बैठे, केहू ससुर अगर वहाँ देखाई गए ना, उहे गोड़ी के गाड़ी में चाप देब। कहो, हाउ कौन है सरवा? सरवा के साइकिलियो के ये टेढ़ टाँड़ के चलावत हो? पिए हुए इतना का, पिए लत ना है क्या सरवा? एक तो साला जड़ी के बदन पहुंच गए बहनी के। ए बाबू, ए बाबू। देखा सरो, पता न कौन गिर के बाऊ बाऊ चलो। बाबू साहब। परे के चाट। ए बाबू, जा रे। कौन है रे? बाबू, बाल आ गए। अरे, को सरवा? ये तो सार है। ए बाबू। का रे? हमका राजू कह दे, दुल्लारा कह दे, गद्दा बोल रहा है यार। क्या बेइज्जती कराए दे गाँव भर मार। ए बाबू, बाबू सारे। अरे वो गरिया, क्या बात है? ना गरियावत ना है। ए बाबू, हमार खिचड़ी कतौ गिर गई का? करे खिचड़ी है? दोई बोरिया ला दे रहा, दोई बोरिया बाबू। वो तो कहीं गिरा देता पहले। चल, चल, पहले खड़ी पर। ए बाबू, जा रे। सर, वो गरिया क्यों हम? गिरा है जे। कायदे से ले चल, कायदे से बाबू मारे। अरे, सरवा। ए बाबू। छोड़, छोड़, साइकिल के छोड़। पहुँच गए? हाँ, हाँ। कहाँ पहुँचा है? ये सरवा एकदम पगले पी ले बापा, लेकर के साइकिल। हम पिए है। एक बात सुन लिया। हरदम पिए पिए जिन किया हमका, जाना? अरे, फिर लेके आइए था। हाँ, सुन लो बाबू जा रे। कह दे रे हमका इज्जत कलाम खिचड़ी लेके आए बाटी, जाना? रह गया, बस संदीप लगे फोन कर सही सर। तू क्या है नहीं, मार बेइज्जती करा। ये सरवा रुक गया यहाँ। ए बाबू जा रे, हमरे बाबू के लगे फोन लगा बाबू। सारे, सारे कौन? चुप। सारे, सारे कब बस करे? काम कर, चला मेरे घर से। ना जा भाई। हम आज रात रुकब, हमका ले आए मुर्गा चाहे बकरा खियावा। तोरे बड़ा निक सौरू अपना ससुर बकरा खाई। बकरा बनवावा, ओकरे बाद मंगावा चार पाँच ठे। जाना? जे कहीं चाहिए, जे। ना जा भाई। ना जाबे? ना। जे। नहीं जाबे? एक बात सुन लो बाबू सारे, बाप है कि ना इज्जत कर दे ना, ना चाप दे। अबे, ये ऐसा हुआ, गाँव में मनाई। समझिए, वो हमरे यहाँ आधा पागल है, खाई दे, देना अपने ना चला है। एक काम करते हैं इससे। ए बाबू सारे, कायदे से हमसे बोला। इनका सराव के, भाई के, बाप सारे भाग। ए बाबू सारे, ए सारे। अपने दुआरे से हमका भगावत है ना। अगर बुढ़ऊ जरा हमरे घरे आई है ना, लाठी चाप के अरे, अरे, तू क्या बेइज्जती करावे?